अरे, अरे, ई का हो? आ तू करवा चौथ भूखी हो, बर्तन माजत हो? अच्छा उठा, चला बैठ के आराम करा, चला। अरे बर्तनो न धोई? बताओ, हम न धोई बर्तन त के धोई बर्तन? अरे हम नाई बाटी हो, तू चला खड़िया बैठ के आराम करा, हम बर्तन सर्तन धोई देते। पहिले ई तू बतावा, केकरे खातिर तू करवा चौथ भूखी हो? हमरे ही खातिर ना? तू काम वाम करत हो, भाई थक जाबू। अरे बर्तनवा हमें धोई ले दो, खनवा वनवा बनावे दे। अब ई चार ठे मनई देखी त का कही? तोहूँ गजब बतियावत हो, मनई का कही हो? मेहरारू मनसेधू कह के खियाए सकत हिन, त का मरद लोग मेहरारू कह के नहीं खिया सकते का? अच्छा चला ठीक बा, बर्तनवा त माज लेवे दे। नहीं तू उठा पहिले, चला आराम करा, अब तोहार हाथ होथ पिराए लागे त। अरे मेहरी क सेवा कर, जवन कहई तवन कर, तबे मिली सुखवा अपार मोरे भैया। हो तबे मिले सुखवा अपार मोरे भैया। हाँ, तू ऐसे बैठी रहा, अब्बे हम कुल काम कई डालब। तू चिंता मत कर, तनिको चिंता मत कर तू कामे के। कहो, अबे ढेर के कपड़वा परा बा, जाई हम तब तक धोई लेई। अरे भगवान, तू काहे परेशान हो झूठे के, हैं? अबे हम कपड़ा उपड़ा कुल धोई देबे, खाली ऐसे बैठ के आराम कर। अबे थक होके जाबू, पियास उआस लग जाए तो। हाँ, ठीक करत है बेटवा, ठीक करत है। अरे बाप रे, ई त बुढ़ऊ आई गन। अरे तू काहे खड़ी हो गई हो? बैठा, बैठा, तू बैठा। जा ए सरऊ, तोहे इहे कुल करे के रह के रहा है। अरे ए बाबू, ई मेहरारू सेवा हो, मेहरारू सेवा, तू न समझ पउबो। मेहर बासुआ साला, मेहरारू के सेवा करत है तैं? अरे ओ करत हन तो तोहसे काहे नाई देख जाता है? का रे, इहे कुल करवावे खातिर ऐसे बियाहवा करे है का तैं? अरे आज हम करवा चौथ भूखल है, तनके बर्तनवा उर्तनवा माज देही तो का हो जाए? अरे बुढ़ऊ कबो कुछ करबे नाई केहन तो कैसे जनही ई कुल के बारे में? तू बैठा हो खटिया पे, बैठा बढ़िया से। ए देखा तनी एकरे कौनो कोने लाज शरम बाटे, ससुर के सामने खटिया पे बैठी बाहिन। त का तू हमार जेठ लगल का? अरे ससुर हवा, बापे के समान है, त का बिटिया खटिया पे नाई बैठ सकती बापे के सामने? बढ़िया जोड़ी बा दुनो मिलक सारे, जैसे तई है वैसे तोर मेहररुओ मिली बा। अरे त के हेरे रहा, तोहई हेरे के रहा ना। ये देखत है लाठिया ना, वो मारब सरऊ ना सही होई जाब। हम कहे रहे ते मेहरारू गुलामी करे। हे देखा, हमरे मर्दे के लाठी डंडा मत देखाया, नहीं तब जान जाबा निक के। अरे भगवान, हम कहत हई ते ज्यादा बोल ओल मत, अबे गटैया सुखाई जाए ज्यादा बोलबे त। अच्छा, अब ना बोलब। अरे जा ए ससुर, खानदाने के नाक कटाई धई देत है। केकर नाक कट गवा हो? ढेर चिल्लात हवा। अरे कटाई देता ना मर्दवा, खानदाने के नाक कटत, तोहार तो नाई कटत ना। तो ये सारे एकदम बेहया है, बेहया। न तोके इज्जत के डर बा, न बेइज्जत के डर बा। अरे जब इज्जतिया ना बा तो बेइज्जतिया कहाँ से होई? जा ससुर, तोहके समझाओ बेकार बा है। हम जात है त यहीं जौन मन तवन कर। जा तो मर्दवा, जल्दी, काम नाई करे देता बढ़िया से। हाँ बुढ़ऊ, जा तू अबे जा, जब खाना वाना हो जाए तो या तो दे दे। दिमाग खराब कर धई देन मर्दवा एकदम। और हाँ, तोहे अगर कुछ चाहे हो ना तो हमें बताई दिहू, जाए के बजरिया से ले आइब जल्दी से। अरे का लियावे के बा का? एक ठे बढ़िया खूब साड़ी ले लिया और जौन सा सामान लगत हो के ले लिया। अच्छा तो ठीक बा, ठीक बा, बर्तन उर्तन देखा धोई भाई, अब जाते बाजारे सामान उमान लेके आई, तब तक तू सूता आराम कर। अरे तुरंते मत जा, तनी खनवा उनवा बना के कपड़वा उपड़वा धोई दे, तब जा। ठीक बा हो, जवन कहबू तू तवन करब हम आज। तब तक यही बैठा, कतौ जाया होया मत। नाही हो, कतौ न जाब। हो खड़े खड़े तोहर गोड़ ओड़ तो ना पिरात बा? नाही हो। अगर पिरायो रहे तो बताऊ, कुर्सी ले आउब तो बैठे खातिर। तुहू ना जवन बात करत है, कुर्सी उर्सी पे ना बैठे के, समझा? अब है चंदा माई कबले निकली हैं? बस अब निकलबे करही, ज्यादा देर न लगे। अरे चलनिया उलनिया ले हो कि ना मुँहा देखे भी? का ना हुए हाथवा में चलनिया ले है, अब्बे देखब ना, भले निकले दा। तब से हम जाई बरवा उरवा झारे आई बढ़िया से का? हूँ ना गजब बतियावत है, ऐसे बैठा रहा था, बढ़िया तो लागत है। आ देखा चंदा माई निकल गई। अच्छा चला उठ के अब हमरे लगा आवा, चलनिया में तोहार मुँह देख ले। का हो, बढ़िया से दिखात है कि नहीं? हाँ बढ़िया तो दिखात बा, ऐसे खड़ा रहा। ए तनके दतवा चियारा। तू बहुत अच्छा लगत है। हे करवा चौथ माई, हमरे सैया कैसे हमेशा खुश रखिए, इन्हें कबो कौनो दुख परेशानी न होए, इनके ऊपर आपन आशीर्वाद हमेशा बनाए रखिए। का हो, देख भाव कि नाई? कब बस देखत हो? अरे रचका ऐसे तनी खड़ा रहते न बढ़िया से, रोज रोज चलनी में थोड़े न देखे के मिलत है। कहो हम चलनिया में बड़ा अच्छा लगत है का? और का? तो ठीक बा, खूब देख ला हमके, खूब देख ला अच्छे से, हम ऐसे खड़ा है। हे दुल्हन, ऐ तनी हमहू के देख ले तू, कैसन लगत है चलनिया में। हे मर्दवा, तू पगलाई गवा हा का हो? मनई अपने मरद के देखत है कि ससुर के देखत है? तू हट के यहाँ से जात है कि नहीं? अरे बुढ़ऊ, तोहे नाई देखे के हो, खाली ये नहीं देखे के। अच्छा तो ठीक बा, हम जात है तब। अच्छा पहले पनिया वनिया पी लेता, पियासल होबू। अरे पियउबा तब ना पियब, पियावा। ला पिया हाली हाली। बस बस। अरे पी ला करे रे, कहा ते का के लोटा और पियाई दे। नहीं हो, तोहे हमेशा मजकवे सूझा रहत है। अच्छा चला, अब खाना वाना बनाए हैं बढ़िया बढ़िया, खाए ले चल के। हाँ हाँ, चला चला, खनवा वनवा निकाला। हाँ चला, निकालत ही, चला। का हो भैया बहनी दीदी लोग, हैप्पी करवा चौथ। हाँ भैया बहनी लोग, हमरो तरफ से हैप्पी करवा चौथ। हाँ तो भैया बहनी दीदी लोग, ये वीडियो से आप लोग नाराज मत होइए, ई सिर्फ वीडियो मनोरंजन के लिए है।